ललका जीजी, ई तो बड़की जीजी सोवत हई हो, सोवत हई। हाँ दखनैया, सही कहत है, बड़की जीजी तो सोवत हई, अब का करी? ओ ललका जीजी, बड़की जीजी उठी, उठी, उठी बड़की जीजी। लेकिन काहे अखियाँ मूने हई हो? पता नहीं दखनैया, हमें थोड़ी ना पता बा। ए बड़की जीजी, बड़की जीजी, कहाँ जात हुआ अखियाँ मूने? जाए बा, हमें केउ बुलाए बा। के बुलाए बा हो बड़की जीजी, के बुलाए बा? तो नंदैया में से हद्दो। ए ललका जीजी, बड़की जीजी सतवा चला, चला देखी कहाँ जात हैं। हाँ चल दखनैया चल। राम हो, बड़की जीजी ई कहाँ हमन के लेके आइ गइन? ई तो लागत भूते का हवेली कौनो। सही कहत दखनैया, हम तो हौवा हौवा होइ गइन, हमन चली यहाँ से रे चली। नहीं हो ललका जीजी, कैसे बड़की जीजी छोड़ के चल जावा जाई हमरे लोग? ए दखनैया, तो हमरे लोग के जनवा खतरा में नहीं परी? हे ललका जीजी, बिलरिया के देखा, बिलरिया कैसे अखिया फार फार देखती हमरे लोग के। लागत हमन के खाई ली, अखिया फार फार के देखती हमन के रे ददई हो। बड़की जीजी हमन के कहाँ लइ आई? ललका जीजी रोवा ना, नहीं तो भुतवा अवजिया सुन लियो। ललका जीजी चमगदड़वा के देखा, ऊपरा देखा, ऊपरा। राम राम, यहाँ भूत पक्का बा, 100% भूत बाई। अरे ददई हो, अब हम का करब? ललका जीजी इतना का हिम्मत बनाए रहा, हिम्मत। बड़की जीजी कैसे छोड़ के चल जाइब? ललका जीजी, बड़की जीजी जात ही, जात ही हो। राम राम, हम तो डराई गइन दखनैया, यस बतिया करे दे ददई हो। चल, चल बड़की जीजी से तो चल, अच्छा। बड़की जीजी, हे बड़की जीजी, कहाँ जात है? ललकी दखनैया, हमरे से तो आएगो, नहीं तो ना। रामो, दखनैया और बड़की जीजी मरवाई दिए हमें। का जीजी रोवा ना, हम उधर रहत है, हम का करे, हम गर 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 कांपत है। हमें डर के मारे पसीना हो जात बा। ललका जीजी, बड़की जीजी अंदरवा जाती है, अंदरवा। अरे ददई हो, बहरवा इतना डरावना लागत बा, तो अंदरवा का होई? करबू का हो दखनैया, चला चुपचाप। ललका जीजी देखा चुड़ैली, देखा। अरे दखनैया, कहाँ बा चुड़ैलिया, कहत है? अरे बड़की जीजी, ई रहा, ई रहा बड़की जीजी, ई रहा, हम देखे रहन अपने अखिया से। ए ललका जीजी, ऊपरा जाबू ना तो और नहीं निकल पाइबू, चला नीचवा चली हो। हाँ दखनैया, ई करे अकिल के बात, चल नीचवा चला। बड़की जीजी चला नीचवा। कहाँ जात रे मोटकी, कहाँ जात रे ललकी, कहाँ जात रे दखनैया? तोनन के खून पियब खून। साथियो, हमला करा। हमरे लोग के छोड़ दो भूतरी, हमरे लोग के छोड़ दो प्लीज भूत जी, प्लीज। कना ताई काने भूत जी, प्लीज हमरे लोग के छोड़ दो भूत जी, प्लीज। भूत जी प्लीज, हम लोग छोड़ दो प्लीज, भूत जी प्लीज, हमरे लोग के घेरा ना प्लीज। अब कुछ नहीं हो सकता। यही चीज हवेली के अंदर आने से पहले ही सोच लेती। अब कुछ नहीं हो सकता। महाराज, हमें माफ कर दो, भूत महाराज, माफ कर दो। बहुत बड़ी गलती हुई गई, भूत महाराज, हमसे बहुत बड़ी गलती हुई गई। अब कुछ नहीं हो सकता, अब कुछ नहीं हो सकता। हम लोग तुम्हारा खून पिएंगे, तुम लोग को मार डालेंगे। हमें छोड़ दो, भूतवा, देखा, हाय भूतवा, कैसे मुँह आई थी, हाय, आवती हमरी ओरियन। अरे राम हो राम, हमार खुनवा फूली, हमें मार डारी हो, ददई हो। ये भूत जी, हमें माफ कर दो, माफ है भूत जी, प्लीज। नहीं माफ करम, नहीं माफ करम। हाँ, तोर खून पियब खून, ललका यस लाल होई खुनवा। अब नहीं माफ करम, पियब, पियब, खून पियब। आवत है, आवत है खुनवा पियब। तीनों लोग को मार डालो, मार डालो तीनों लोग को, और खून लेकर आओ मेरे लिए। नहीं बचा सकता, इन लोग को कोई नहीं बचा सकता।